जाही तो तिनची राहत मिली। ननकी, ए बहिनी, चहिया देखे रही तो धरे हई, आ जाथी हम फूल तूरे। जाई फुलवा तूर लाई, नहाए वहाए ही पूजा कइली। आ जाई जल्दी फुलवा तूर लाई, नहीं तो फुलवा न मिले, तूर ले जाथी सब। ई कवना दहिजरा का पूत, कवना ई खड़ंजा भागत बाटे। नहाए धोए के निकरन, मारे से मूड खराब कइ दिस। ई तो ननकी को आई हुई, हमका देख ली भागत, अब हमका मारबो करिए। अबहीं ठीक से हगी ना पाए ही। कवने घरे के हो रे, उछिन्नी गाड़े? खड़ंजा बैठ के जौन हगत हा गाँड़ खोले, अब मारब तोहार गाँड़ कट जाए छक्का से। भतार काटी अपने नानन का पठाई देइहैं, अब आए आई खड़ंजा छर्रा मार के चला देइहैं। मारे हैं, अति कह दिए हैं, हगे पूरा खड़ंजा मार के गंधवाए दिए हैं। मोबाइल खाता है, अबे उठे ना तू उछिन्नी गाड़ू। इतना भयानक गंधात बाटे, एकदम नरक बोलत बा। काव खाए रहे उछिन्नी गाड़ी? मछरी वछरी तो नहीं खाए रहे हैं? हाँ काकी, मछरिया तो खाए रहे हैं। कैसे तू जान गई? मछरिया खा ना, ना। नहीं गई उछिन्नी गाड़ी, अबे तो बोले जाता है टपर टपर। अबे भागे ना उठ के। कल्लम भाग लिहा हियाँ से, नहीं तो तमाचा मारा बाबा तू का ना, और हनी मरबा कच्चे से। हक्के खिसिया दिया, अब बुलकत हा उछिन्नी गाड़ू। चल, उठ चल, चल तोर माइक लगे लेके चली तनिका। अब्बा बताई थी वनहु भतार काटो के। बुलका ना उछिन्नी गाड़ू, चला, चला तोहरे माइक बताई थी अब्बे। जन पठाई दिया थी आए के, जहाँ पावत है वहीं हक्के चला जात है छिछियाई के। चल, चल भगवती कटे, चल अपने माई बुला, चल। अम्मा ले ले, अम्मा ले ले, अम्मा ले ले, मार बड़ा खा लिया कहीं। अरे अम्मा, बचाओ अम्मा। का रे धनुआ, कहाँ से तैं आवत है? अबहीं एक गिलास चाय दे रहन, एक कटोरी दाना, नमकीन, टुअस, कुल दे रहन, बैठा खात रहे हैं, तब की कहाँ गायब हो गए रे? हाँ, एक एक कटोरा दाना, एक एक गिलास चाय, इनका ठूस ठूस खवावा, और जा जा भी खड़ंजा झार झार आवे। अरे धनुआ, सही कहा तू तो काकी, सही सही बताओ, नहीं तो मार भाग मर भी उठे। अम्मा, जोर से लाग रही है, यही मारे जात रहन बगिया ना का, लेकिन खूब जोर से लाग, हमके नंबर चड्डी में हकम ते तू मरबो, यही मारे हम खड़ंजा में बैठ के हग रही ना। तुमका भगवती माई हेंगाई लेके चली जाए, तोहरे जाति हमार और गति बाटे। तोहरे सब बढ़ाए हैं अपने के धरन का, जौन जहाँ मन कहे चला जाइए, और हगिए छिछिया छिछिया चलाई है। हे लड़का, ज्यादा टर्राए ना, जाने कि नहीं? और हग दीस तो हग दीस, का करी, मत डराइयो का? मारा चाहे काटा, ओसे हमसे ना मतलब बाटे, जानियो? लेकिन उ जौन हगी की छिछिया है खड़ंजा भरे पे, जा पहले खड़ंजा साफ करा तू। का करे हम साफ करे जाई? का हमरे के दहर हगे जाते खड़ंजा पे और केहू के दहरे ना जाते? जेका देख लिया उ चोर और जेका ना देखा उ साफ हवा। और केका के दहरा हगे जाइए? के बा टोला में केहू नीन के दहरा है? तोहरे ना ये छिदरी बिदरी। हाँ, हाँ, काहे ना? हमरे दुइ ठी के दहरा है, जौन हगत खड़ंजा पे। और गौवा भर के दहरन के गड़िए ना ना। और तो हम केहू के दहरा के ना देखी थी, खाली यही तोहरन के दहरन के देखी थी खड़ंजा हगत। हे दखिनहा, ना तू बड़े गदहरन का नीक सहूर सिखौबू और ना उनके गलती लेबू। अबही काल ही रातिन के आटे, बूढ़ा मेरे उठी रही रात में, तो देखिन हगे रहा और हगी के कच्छा पकड़े आवत रहा है। दखिनहा, आ तोहरे विश्वास ना हुए तो कहा अपने बूढ़े से पुछाई दे। अम्मा, ए अम्मा, हियाँ आवा तो तिनची। कहो अम्मा, कलिहा रतिया में तू देखे रहू कि ना देखे रहू कि इनके बेटवा खड़ंजा भाग के और कच्छा पकड़े आवत रहा है? हाँ, देखे तो रहन है। हाँ बहिनी, अंधियारे रहा है, हम टर्चियो ना ले रहे हैं। और हगी के कच्छा पकड़े आवत रहा। अब बहिनी हम डरायो गए, चौंक गए कि कहूँ भूत उत तो ना कोनो आवत बा। जा दखिनहा, ठूस ठूस के खवाए दिया थोपरे के दहरन का, अब उन्हन रात बिरात डराबो ना करते, जाके झाड़ के चला आवत है अंधेरे में। कैसे हो बहिनी ललका, सब रमझल्ला मचाए हैं। अरे जा बहिनी, देखत यह खड़ंजा पे पूरा मारे हैं, छीछा लेदर मचाए हैं, उहे आ बोलत है। खड़ंजा भरे हगिया पाट दे हैं, कहूँ आवे जाए गल्ली नाय बाटे। अरे मारा बहिनी, भल कहती है। अरे बहिनी देखती है, अब खड़ंजा भरे पे देखबू त मार उसियारे उसियार गांज दे हैं। अरे बहिनी, मारा बहिनी देखत नाय है, गाँव भर के मेहरारू घर द्वार आपन साफ कइ लेइहे और लइहे भतार काटिन, वही खड़ंजा बहाय देइहे, गंधुआ देइहे खड़ंजा में। इहो ना काटिन कि अगवे तिनची घुसुक जाई, गड़हिया फेंक दी। एहन के माई होशियार बहाई है, होशियार बहा बहा गंदगी करी है, और एहन भगवती काटे जाए हगे ही वहीं पे। हम जानत हई, हम इनके बोल बोल सुनावती है सब जनी। हाँ, हम तो है गौवा भरे में एक ठो, जौन होशियार बहाई थी, और गंधौरी है। बाकी गौवा भर के जितनी मेहरारू है, सब बड़ी साफ सुथरी है, बड़ी चिक्कनी है। हाँ, दखिनहा भतार काटो, तोका ज्यादा खलत बाटे। जब गंदगी फैलावत हो, तो खले है ये तोका। मारा बहिनी, हमरे सबका जुग जमाना रहा है, लेकिन इतनी गंदगी हमरे सब ना फैलावत रहन, इतनी गंदगी ना रहत रही। अरे, अब तो सरकार दुनिया भर के सुविधा दे देहे बा, शौचालय बनवाए देहे बा घरे घरे, तब्बो मारे ये भतार काटिन ना रखती हैं। हाँ काकी, सही कहती है। हमरे सब नान नान रहन है, तो हमरे आजी बाबा लेके हमरे सबका पोखर चला जात रहे हैं और गंदगी गाँव में कब्बो ना फैलावत रहन। अरे जा बहिनी, आजकल के मेहरारून का ना खाली वह फैशन आवत है, खाली अपना चिक्कन होई जाए बस, और घर गंद होए, गाँव गली गंद है, चाहे गदहरे गंद है, उसे ना मतलब रहत है। अरे बहिनी, आजकल के मेहरारून के उहे दशा बाटे, नाम मुँह चिकनी और पाद गंधौरा। सही कहती है काकी, सही कहती है, एकदम सही कहती है। हाँ, हाँ, काहे ना? सब जनी सही है ये है, सब जनी सही कहते हैं। एक ठो महीने में खराब है, हमरे जीव का लागी है जौन सब जनी। भतार काटिन, हमरे जीव का लाग गए हैं। ए दखिनहा, नीक कहे तुमका बहुत बेकार लागत बाटे। हाँ, बेकार लगबे करे, काहे ना बेकार लागी? वही निहाज बाटे, खाई अपन कमाई, और मरी भैंसी का डेरे में। एकरे माने तू अपने गदहरन का जहाँ मन कहा तहाँ हगावा, जहाँ मन कहा मुतावा, केहू कुछ बोले ना तुमका। हाँ, नहीं, गौवा भरे में हमही नहीं अकेले, हमहिन गंदगी फैलाई थी, हमहिन का आए सब जने बोला। अरे दखिनहा चाची, तू इनका ना सब केहू कहत बाटे। आई देखती है, खड़ंजा भर पे इतना होशियार भा बाटे। अब्बे हम तो ई कहत हई कि अब्बे बैदी मनई अगर गाँव में आवे तो देखे तो काव कहे। अरे इहे सोचत हई मने में कि बतावा, जब ये गाँव के खड़ंजा और गली इतनी गंदी बाटे तो मने में कितना गंधौरा हुई है। अरे नहीं, गंदगी काहे रहे? लावा, हम सफाई कर्मी भई नहीं ना, लावा फरुहा रुहा दिया, अब चली गाँव भर के गली साफ करी हम। अरे दखिनहा भतार काटो, पहले तू अपने मुहार दुआर साफ कर ले तू, अपने गली साफ कर ले तू, तो गौवा भर के साफ करी बाद में। कुल बटुर के कचर कचर किए हैं, भतार काटिन मारे हैं, हमरे जीव का लाग गए हैं। हे दखिनहा, गारी दिहू ना, इतना बता दिया थी। गाँव भर का मेहरारून भतार काटिन लाए लाए उसियार बहावे। और गाँव भर के गदहरे आए आए हगे छिछिया छिछिया चला जाए। अब हमरे के देख लिए हैं, तो मारे हैं हमरे जीव का लग गए हैं कुल मिला। दखिनहा, तुमका बेकार ना लागे, अपने गदहरन का तंची ढंग से हूँ सिखाई दिया। और तू तो हऊ मोबाइल लेके बैठ जात हू, देखत हू, और गदहरन का खदेर देबू, जा हग के आवा, और उन्हें जहाँ पहिए तहाँ के चला आवत हू। अरे या मोरे राम, मारे हैं हमरे जेरा कचरबा लगाए दे हैं कुल भतार काटिन, हमार जीव पाका हो गए इनके बात सुनत सुनत। कचरबा ना, दखिनहा भतार काटो, आज के बाद तोहार गदहरे खड़ंजा भागिन गंदगी फैलाइन, तो इहे जान लिहू, तोहार और तोहरे गदहरन के करम बाकी ना लागे। ललका भतार काटो, किरिया करम करी जाए कि अपने भतारे के, अपने गदहरन के, हमरे गदहरन के नाम ना लिहू। दखिनहा भतार काटो, पूत काटो, हगबू तू खड़ंजा पे? हाँ, हगब, ललका भतार काटो, अब कहा थी, खड़ंजा केहू बाप के ना हुए। ओ देखा दखिनहा भतार काटो के, जबरदस्ती बतलाती है। हाँ, हाँ, सरकार वही तो खड़ंजा बनवाए बाटे, कि गाँव भर के गदहरे वही पाए हगे, और जो लेटरिन बनवाए बाटे, ओमा वाला रोलर सोवे सर। भतार काटियो, जैसे सब जनी हमरे जीव का लागी है ना, वैसे अब हम कहा थे। हाँ, हगाओ, अब रोज हगाओ, रोज अब हगाओ, कहूँ अंते ना हगाओ, वही खड़ंजे पे हगाओ। और हाँ, गदहरवन का तो हगाओ पे करब, अपनो जाए वही हगब। हाँ? आ चोरी चुप्पा ना, चिल्लाए चिल्लाए कहा थे, हमरे घरे जतन नात बात आई है, सबका वही खड़ंजे पे हगाओ। वही जा दखिनहा भतार काटो, तू ये सब ना मनबू। ए अम्मा, चला सब जनी मिलके जुट के एका हुमुक दी, हग मारे, यही हग मारे, कहूँ एका जाए जरूरत न पड़े। अरे मोरी माई, गिराए दीन हमका इन्हन। अरे मोरी माई, करिहिया टूट गई हमार। रुका भतार काटो, करिहिया ना तो तार हथवा गोड़वा टूटे। अरे रह गया ललका बहिनी, रह गया, अब ना हगाओ ललका बहिनी, माफ कर दिया ललका बहिनी। अरे मोरी माई, अरे ललका बहिनी, करिया हमरे ऊपर चढ़ के बैठी बाटे। अरे ललका बहिनी, कह दे तू उतर जात, नहीं तो हमार पेटवा फूट जाए। अरे रे माई। काहे पूत गाड़ो, और मजा ले लिया। अरे मोटका जिज्जी, माफ कर दिया जिज्जी। अरे जिज्जी, कान पकड़ा थई, अब खड़ंजे पे गंदगी कब्बो ना फैलाओ। अरे भैया, टुकुर टुकुर लखत का हा? अगर वीडियो पसंद आए होए ना, तो हमरे चैनल को सब्सक्राइब कर लिया जाए। अरे भैया, वीडियो का लाइक, शेयर और कमेंट कर दिया जाए।